नहीं, नहीं कि ना हमारे। नाती विमल खातिया, करतिया डकैती। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। ठीक है, हम उठा के ले लेते, देबो ना करब। चाहे धोतिन पहन ले हमन का। का पुष्पा भाऊ, अब चली हमका नचौबो करबे का साड़ी पहनाई के? जीव भी आ गया है साला। एक तो दिमाग खराब रहत पुष्पा के चक्कर में, एक तो खाना बनाए के धई दई है मोट मोट रोटी। ओए, हियाँ आवा तो। का बाटा चिल्लात बाटा? कोनो काम धंधा करे दे करा। अरे काम धंधा त करे तो देबे। रोटी जौन आप पाथ के रखे बाटू ऊपरी खान हतनी मोट मोट, कैसे खवाए उ? जब दुकनिया बर्गरवा खाते हैं, इतना मोट मोट लीले आई जाते तोसे, तो रोटियो खा ले उसे। अरे बर्गर के बात अलग हो, तब उ पाव आटा, उ पचक ना पाए, लेकिन रोटी तो पातर बनाए सकत हूँ। तो हम हथवा देखत बाटा कितना मोट बा, जितना मोट हाथ बा, उतना मोट बने रोटी बस। अरे तू कम नाय बाटू, तोहरो जौन है ना बैठे बैठे खाए खाए के बस यह अब दुनिया भरे कवित्तरे आए बस। हाँ, ए, हाँ, तू हमका बैठा के खवौते बाटे, जौन दिन काम ना करी, वो दिन तो खाना ना होए खाए के बाटे हमका। अरे अब वह बताओ, जौन दिन काम ना करबू तोरे हजमे ना होए, खुदे तो खाबू का? करी थे तब खाई थे, ठीक बा? अच्छा ज्यादा कच कचा ना, हमका ड्यूटी के लेट होता है, पकड़ा एक लोटा। No, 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 no. Pushpa भाऊ, पुष्पा भाऊ, गांजा मिल गया। कहाँ है गांजा? निकाल, निकाल, निकाल। या बगली पीछे। अबे, ये तो धान का पैरा है। अरे साहब, गांजा बा ना, गजहर तो लाग गया। पुष्पा भाऊ, हम तो कहते समय चंदन कम मिलत है, एका बेच दी, 2 रुपया आटा बिचात है। दिमाग कम चला, ठीक है ना? ए, तो का दिमाग चली, अपनो तो है, ऐसे कई ले यार। ये देखा पुष्पा राज, पुष्पा राज। तुम का कहते हैं? हाँ। तोरे घरे चले के है ना? हाँ, हाँ, चलते घरे, बाबू से मिलब, आज आशीर्वाद ले, तब कोनो काम होए ना। लेकिन ध्यान रखना, पुष्पा राज साला झुकेगा नहीं। अरे ठीक है, तू जिन झुके बस। पुष्पा पान मसाला खा के कभी थूकेगा नहीं साला। हाँ, लील ले अंदर वो कैंसर हो गया। पुष्पा भाऊ, पुष्पा भाऊ। क्या हुआ? फोन गिर गया। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। ठीक है, हम उठा के ले लेते, देबो ना करब। या मोटा गया है तू, तोरे ज्यादा रुपया बाढ़ गया है लाल चंदन बेच के। साली, इस तो जबियो ना मिलत यार। पुष्पा राज। जंगले जंगले घूमेगा साला। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। हालांकि पुष्पा राज। ए लौंडे, तोहन कहाँ घूमत आए? ए पुष्पा भाऊ, छोड़ के हमरे बाबू गोड़वा छुई लेता हो। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। अरे हमार बाप है, इनका गोड़ धरा, आशीर्वाद दे, आगे बढ़ी। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। अरे तई कायदे से होइ जा, जा कायदे से बात करा। ई का बात तमाशा लगाए आए? तमाशा ना बाबू। हाँ। हम गुंडा बन गए। गुंडा बन गया है? हाँ। अरे तो होशो हवास में रहा, बताए दे ई तो का। कौन होश हवास में बतावता? घरे बैठे लगे तो बढ़िया है। पैदा करे है तो गुंडा बने खातिर नहीं पैदा करे, खेती बाड़ी में काम करे खातिर पैदा करे, समझे कि नहीं? ये हमसे होई ना, बता देता ही। डकैती करबू? बिल्कुल, लूट लेब, लूट। अबे साले, कौन दिन इनकाउंटर कर उठबे? पुष्पा राज के रहते हुए पुलिस तो क्या, पुलिस की बाप भी नहीं पकड़ सकती। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। ए बाबू। हाँ। तनिक ही कुर्सी अब खड़ा होता था। तू काहे का? अरे खड़ा होबे, बतावत ही। ए पुष्पा भाई, अब छुई ले गोड़। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। आशीर्वाद दे दे बाबू कि अब की चंदन के लकड़ी की सप्लाई हो जाए। जा, अब की चंदन के लकड़ी की सप्लाई हो जाए, जा। ठीक है, ठीक है। बाबू। हाँ। पहले 10 रुपया दे दे, विमल खाए बिना पैसा ना बा। उनके? नहीं, नहीं कि ना हमारे। नाती विमल खातिया, करतिया डकैती। अब रुपया मांग के विमल खाबू तू? चेला। हाँ, ज्यादा देर घर मत रुक, चल, नहीं तो पुलिस ढूंढ रही होगी हमको, तुमको। हाँ, चला, चला भागो। चल रहा हूँ। जाइए। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। ओ, हम समझ रहे हैं, जाइए। No, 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 no. ओए बुड्ढे। हाँ साहब। खड़े हो जाओ। पुष्पा कहाँ है, पुष्पा? पुष्पा हमको नहीं मालूम साहब। पता चला अभी तुम्हारे घर आया था। नहीं साहब, यहाँ कोई नहीं आया। झूठ बोल रहे हो? अरे झूठ काहे बिना बोलब साहब? ये बताओ। हाँ। केशव, केशव तुम्हारा लड़का है? हाँ, हाँ। कहाँ है वो अभी? वो तो बाहर गया है। बाहर गया है? हाँ साहब, परदेस कमाता है। अच्छा, तुम झूठ बोल रहे हो, हाँ? झूठ ना बोलते साहब। हमसे झूठ मत बोलो, बता दे रहे हैं, सच सच बता दो, नहीं तो पूरा जो ये तुम्हारा मकान है ना, मतलब नया बन जाएगा। नया नहीं बनेगा। हाँ। ये कुड़की होगा तुम्हारा सब। कुड़की? हाँ। अरे साहब, कौन गलती करे बा? गलती कौन की है, तुम्हें पता नहीं है? पुष्पा के साथ क्या कर रहा है? लाल चंदन की लकड़ी सप्लाई कर रहा है। मेरा बेटा? हाँ। अरे साहब, उसकी नौकरी मिल चुकी है। अबे साले, झूठ बोल रहे हो, ऐसे नहीं मानोगे। झूठ नहीं बोलते हैं। सच सच बताओ, नहीं तो अभी तुम्हारा इनकाउंटर करेंगे हम। अरे साहब, रहा दा, हम ना जाने, हमका पता ही ना है ना। चलो ठीक है, नहीं पता है, जब उनका इनकाउंटर होगा ना, तब तुम्हें पता चलेगा। पता है? अच्छा साहब, एक चीज है। का? इनकाउंटर जिन करे, थोड़ा तपता ताप ले। दिमाग खराब है तुम्हारा? हम यहाँ तपता तापने आए हैं? हमरा ठंडी लागत है। ठंडी लग रही है, टेंशन मत लो, गर्मी भी लगेगी। तुम्हारे बेटे का और पुष्पा का, दोनों का इनकाउंटर होगा हमारे ही हाथों। कौने दिन होए साहब? तुम्हें मजाक सूझ रही है, हैं? हमसे मजाक कर रहे हो? मजाक ना साहब, झूठ ना बोलते जौन कुछ हुआ है। चलो ठीक है, इनकाउंटर करेंगे बहुत जल्द से जल्द। अरे साहब, काउंटर जिन करे, हम संभाल लेबो का। अब कैसे पता चला, हैं? अब कैसे पता चला तुम्हें कि वो हमारा बेटा? अभी तक तो बोल रहे थे है ही नहीं। अरे ठीक है साहब, हम समझ चलो ठीक है, अब समझ में आया। ठीक है साहब। उसका इनकाउंटर करेंगे हम, बता दे रहे हैं, नहीं तो उनको समझा दो, उसका साथ छोड़ दे। अरे नहीं साहब, विश्वास करा, हम पक्का समझा लेब उनका। पुष्पा भाऊ, पुष्पा भाई, पुष्पा। कहो तू। हाँ। कौने काम से आया, काम बतावा। माल। माल कहाँ है माल? तोका ना देबे, पहले पुष्पा भाई के बोलावा। भाऊ। हाँ। डीलर आया है, माल फिक्स करे। आया पुष्पा भाऊ। पुष्पा राज, साला झुकेगा नहीं। हाँ, काम बोलो। सरदार, माल। माल आप टाइम से पहुँच जाए, रोकड़ा इनको दे दो केशव भाई को। पहले ना, पहले हमका देखावा तो। अरे भैया, ये एक नंबर के माल है, लाल चंदन। विश्वास मान ला, आपका पूरे मार्केट में केउ ना दे पाए, जो पुष्पा भाऊ दे देंगे। हाँ, तो कितना दे सकत है? 1 कुंटल का 1 करोड़, 2 कुंटल का 2 करोड़, ऐसा कह के ना हमरे लगे 30 कुंटल है। तो 10.5 कुंटल चाहिए। 10.5 कुंटल। पुष्पा भाई, अपनी तो निकल पड़ी 10.5 करोड़ का माल। तगड़ी डील यह है, इक्को कानो कान खबर न होए के चाही। तो हमार माल कैसे पहुँचे फिर? माल पहुँचे के टेंशन ना ले तू, पुष्पा भाई पहुँचाए देंगे दूध के टंकी में भर के माल तो है। सिर्फ तू रोकड़ा गिना बस, माल पहुँचावे के जिम्मेदारी। इनका काहे बतावा था दिमाग? दूध एक टंकी में भर के भेजे, चाहे हम तेल एक टंकी में। गलती हो गई पुष्पा भाऊ, गलती। अपना दिमाग अपने पास रखो। रोकड़ा गिन के रखे यही, बस माल पहुँचे के चाहिए बस। ठीक है भैया। नहीं, केशव भाई जइहें, माल तोका सप्लाई देइहें, रोकड़ा इनका दे दे। ठीक है। ठीक है भाई। चलते हैं। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। चलो। क्या हुआ खबरी? कुछ खबर मिली? हाँ साहब, मिली है। बताओ, खबर बताओ। साहब, 10 करोड़ का माल सप्लाई होता है। 10 करोड़ का? हाँ साहब, और माल दूध के टैंकर में भेजी हैं। दूध के टैंकर में? जी साहब। अब की बार रंगे हाथ पकड़ना है। ठीक है साहब। और साहब, हमारा कमीशन चाहिए हमका। अरे, तुम्हारा कमीशन मिलेगा यार, पहले पुष्पा को तो पकड़ें हम। ठीक है साहब। ये पुष्पा आतंक मचा दिया है। हाँ साहब, आतंक तो मचा है बहुत तगड़ा। कहाँ पे मिला था? साहब, जंगलवा में। जंगल में? जी साहब। चलो ठीक है, तुम साथ में चलो। चलो साहब। पुष्पा। केशव भाऊ। हाँ पुष्पा भाऊ। माल उसका तैयार हुआ कि नहीं अभी? माल तो तैयार हो गया है, पर दूध के टैंकर ना खाली है, चला गया है माल सप्लाई करे जो नाते बनारस। हम काव कहत है, दूध के टैंकर छोड़ा। हाँ। तू ले ले पेट्रोल वाला टैंकर। पेट्रोल वाला टैंकर उतना खाली है, उ चला गया है पेट्रोल लावे। तो ओका मुड़े से पहुँचाओ फिर ढो ढो। का चाहत है, रास्ते में पिलाई जाई? रास्ता में जिन पिला। अबे तो अपने जौन आटे पहुँच जाबे घरे। हम चली जेल में जौन चक्की पीसी। का होए ऐसे बैठ के जंगल में? जंगल को ना, 2 दिन के सबर रखा, ट्रक आई जाए, पहुँचा देब हम। कहत है केशव भाऊ। हाँ पुष्पा भाऊ। कहत है कुछ ना, खाली बैठा है ना? हाँ। तो जाओ बोतल लेके आओ और पार्टी होगी, जश्न होगा, डांस करने वाले लेके आओ। जेब में फूटी कौड़ी नाहीं ना, हियाँ चली जश्न करे। अरे हमारा नाम बताए दे, पुष्पा राज भेजे हैं, पुष्पा राज। पुष्पा राज, पुष्पा राज का कब चली बता दी, बताला पुलिस वाला रात पकड़ ले वहीं। तो बस जाए के पड़े, हमारा ऑर्डर है, ठीक है ना? और पहले सुना, मुँह में कुछ बांध ले हा, चाहे धोतिन पहन ले हमन का। का पुष्पा भाऊ, अब चली हमका नचौबो करबे का साड़ी पहनाई के? नहीं, नाचक ना आया है। हाँ। लुका छुपा के जाबे ना, पुलिस तोका चीन्ह न पाए। हाँ, पुलिस तो आन्हर ही है ना, और जौन आटे मर्द न पहचान पाए औरत। पर जाए का है, आज हमारा मूड बनावे का है तो। मूड बनावे का ठीक है, चला ऐसे कर, जाते ही शर्मा पकड़ के लाए, और बिना भिगोए मूड बनाए जब तहाँ छूरा से। हाँ, जा लेके आवा, हियाँ ना मिले हम तोका। हाँ। दूसरे अड्डा पे, ठीक? चला ठीक है। हाँ, हम चलते हैं दूसरे अड्डा पे, तू जा लेके आओ व्यवस्था कर। पुष्पा, पुष्पा राज, साला झुकेगा नहीं।